ए, सुनता हो? का हुआ है? 5000 रुपये धरे हो तो दे दे तू। हम्मे कमाए के देहे आ जौन दे दी 5000 रुपये? दे दे, हम तोहार लौटाए देबै। हम्मे नाय पता रहा मेहरारू पैसा जीबा, नाय त हम तोसे बियाहवै न करे होई। देखा, हमार नौकरी छूट गई बाटे है, जब दूसर नौकरी मिल जाए ना, त पैसे कमी न रहे, तोसे ना मांगब तब। जब से बियाह भवा बाटे, तोहरे घरे के खर्चा हमरे न पैसे से चलत बाटे, हम तोहरे साथे न रहब। काहे ऐसन बोलत हो तू? चला, हम्मे यही लागे तलाक दे, हम तोहरे साथे ना रहबै। जब तोहार इहे मना बाटे है, चला तोहार तलाक दे देई हम। हाँ, चला। चला। खुश रहा। केस बिटिया चली आवत हू? बाबू जौने घरे बियाह कई दे बाटे, एकदम भिखारी है। अरे, दमदवा त नौकरी करत है, का भिखारी है? नौकरी वोकरी उनके छूट गए बाटे, जितना पैसा दे रहे पूरा ले जाए, ले जाए खर्चा कई देहन। उनका तलाक दे के चली है। बिटिया, तोहका ई नाय करे रहा, तलाक उलाक नाय दे के रहा है, बहुत गलत कह दीने हो जान। हमरे लाग रही गुस्सा, हमरे कुछ समझ में ना आए, हम उनका तलाक दे के चली आए बस। तलाक दे के आई हो, जा अंदर। हियाँ आए बाटू अपने मनसेधू क छोड़ के एक थरिये खाए, हियाँ से चली जा तू, तोहका रहे के नाई ने। ई हमरे बाबू के घर है, हम यहीं रहब, कतौ न जाब। तोहार बाबू मर गए हैं, अब हमार घर है, तोहार घर ना हो। ऐसे बोलत हू ना, भैया जाने पइहे ना, तोहका बहुत मारी। रुको, तोहरे भैया के बोलावत ही। कहाँ गया हो? हियाँ आवा। का हुआ है? इनका हम बैठा खिया ना पाऊ, इनका कहीं चली जाई। देखा बहिनी, तू हियाँ चली जा, हमारा लड़के बच्चे हैं, हमहू बहुत खर्चे बाटे, तू हमरे कपारे के बोझ बनी हऊ। भैया, ऐसे तू हम्मे काहे बोलता है? बाबू हम्मे कभो ऐसे नाय बोले रहन, हम कहाँ जाबे? तोहार जहाँ मन होए तहाँ जा, हियाँ जरूरत नाय रहे। भैया, भौजी इतना बोलत हईन, इनका चुप नाय कराई पावत है। देखा बहिनी, हम बहुत मजबूर रही, हम देखा कुछ बोल ना पाऊ, तू हियाँ चली जा। का लखत हू है? जा भागा हियाँ से। अम्मा, पालागी। चल हट, भाग यहाँ से, मार गोड़ जिन धर। क्या फिर आ गए तई? अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम्मे माफ कइ दे। तई हमरे बेटवा के तलाक दे चली गए, कहा तई हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अम्मा, हमार बाबू मर गएन, हम सोचे भैया भौजी हमार मानिहैं, ओनहु सब हम्मे घरे से निकार देहेन। भले निकार देन, जब तई अपने मनसेधू क नाई भे, तोर के होए? रुका, अपने बेटवा के बोलावत हई हम। बेटवा, ए बेटवा। का हुआ है माई? यह देखा, महारानी फिर आई गई मुँह उठाई के, तोहे तलाक देहे रही। अब काव करे आई हू तू? देखा, हमरे घरे वाले निकाल देहे हैं, हमरे कुछ समझे में ना आवत रहा, एक मारा हम चली आए हैं। तोहे हमें तलाकव देहे रहू और फिर चली आऊ मुँह उठाई के? हमसे बहुत बड़ी गलती होई गई, हमका रख ले, नाय त हम जियब न, मर जाबे। देखा, मरा वरा जिन, हम तोहका रख लेत ही, ठीक है, लेकिन दोबारा ऐसन जिन करू। हाँ, हम तोहका दोबारा छोड़ के न जाबे।